और भाई बिलान दास, कहाँ जात हो? कहूँ ना, यहीं जात रहेन यार। अच्छा, हम तोहरे घरा जात रहेन यार। हाँ। हाँ। तब? ऊ हमार बीवा तैयार होइ गए, तो कहेन हा कि तुहूँ और तोहार दुलहिन मिलके बैठवाइ लो भैया। अरे यार, पहले हमार स्थिति देखो, हमरे धान बैठावे जा दूसरे खेत में यार। अरे, हम तोहार बैठवाइ लेब ना। नहीं बाबू, हमें नाहीं करे, हम हुड़ ना कइ पाइब। हम बिहार से मंगाए हैं मजदूर। हाँ। हमार काम वहीं से होइ जाई। अरे, हम सोचेन हा, तुहें कहि दी, गोबरा कहि दी। हाँ। और दोनों जने, चार जने तोहरे होइ जाबो, दुई परानी हमरे छह मनई होइ जा, बैठ जात। नाहीं, नाहीं भैया, हम दूसरे के नाहीं बैठाए पाइब। हाँ? हम ना बैठाब, खुदे अपने खेत में ना जब तहार का करे बैठाइब भाई। अच्छा, अच्छा। तब? ठीक है भाई, तब तू मजदूरो राख लियो ना। नाहीं, तब मजदूरन भरे पैसा कहाँ है? हाँ। हाँ। त तोहू गल्ली गल्ली हुड़ कइ के गांड़ मरावत हो। अरे यार, राख लेते हो। मजूर राखो तो पैसा लागी, 1000-1200 रुपया बिगहा दिया था, कहाँ पैसा है? हम भैया दूसरे खेते में है ना, मूते नाहीं जाब। हाँ। हाँ, सीधी सी बात तो ई है। ठीक है, जाओ, कौनो काम लागी तो आयो तब बताई। हमार तुमसे कमो न लागी, जाओ। जाओ। हाँ। वाह भाई, क्या सीन है यार, मजा आ जात है जब एका कुल देखो तब। गोबरे, खड़ा हो तनी भर, का देखत हो? अरे, एक ठो पिक्चर रहा। जात रहेन तोहरे घरा। हाँ। हाँ। एक ठो काम रहा। का भाई, बताओ। कहेन हा कि अपने दुलहिन का, आओ, अपनौ, हाँ। चल के हमार धनवा बैठवाइ लियो। बता ना, हम सत्यार उत्यार ना हन। अरे सत्यार नहीं, हम तोहार बैठवाइ लियो, तू हमार बैठवाइ लियो भाई। नहीं, हम ना बैठवाए, तहार हुआँ ज्यादा, हमार कम है। तो जितना बैठवाए उतना बैठवाइ लियो। ना, हमरे बैठाए ले भाई, हमरे मनईगर हन। हाँ। हाँ। बिलान दसो से कहेन, उहो जवाब दे दिहिस यार। अरे तो मजूर रख लियो ना। अरे तो मजूर कहाँ से रख ली, पैसा चाही कि वैसे मजूर काम करिहैं? तब ओका सब तू जानो भैया, हमरे पास टाइम ना है, हमार मेहरारू ही बीमार। तोहार मेहरारू बीमार होए चाहे नीक होए, हमरे गाँव मनई बहुत हरामी है सारे। बकचोदी ना। मुँह का मुँह मरबे रे। कैसे तू हरामी का? परसलिया तोहरे सबका धान बैठवाना ना बैठवाना? लाड़े बैठा रहा, हम तो बैठवाना। लाड़े ना बैठाना, हाथ से बैठाना। वाह। जान पायो? हम ना बैठवाए, जाओ, जौन उखाड़े को उखाड़ लियो। वाह। उखाड़ब सपारब कुछो ना है। अगर कहूँ हमरे घरे चला आयो और या बगिया में चला आयो, चौकी लगाए को अल्लत रहे हो, तोहार बाप चौकिया धरे हैं, कौनो काम कहो तो ना सुनत हो। लाड़ ना सुने बुने बाप, जौन करे को जाओ तो कर। चलाओ तो मुँह मूद मारब। हाँ, तो ना बना रे। हाँ, पी लेबो, अघा जाबो गर्मी में यहाँ। खा लियो सार। काला पीला तो कहे ना साले ने मार दे, भूबुन खा ले। जाए। काव खा ली? काली एक झांट। काली एक झांट? हाँ। अरे कसम से गोबरे, अगर तुहें देख लिहन वैसी, तो गैर मारे नाहीं छोड़ब। जा, जा, वैसे मुँहते नाहीं। हाँ, हम बैठवा लेब कौनो मेर आपन धान। हाँ, जा। कौनो काम लागी, बिल्कुल ही ना जानो कि बिगाड़ू गाँव में है। बिगाड़ू माने हम झांट समझित है। अच्छा रुको तो बताइब तुहें हम, अबहीं कामे में बाझा हन। हाँ, जा, जा। हाँ, इलाका बैठाए भवा, और अब हमारे एको ताले नहीं बैठत है, हम का करी, एको समझ में ना आवत है। यह तो फोनवा लगाई, ससुररिया सरीवा पठाई दिया तो कौनो मेर ताल बैठाई ली, बैठ जाए धनवा। सही कहत हो। लाओ लगाई तो। हेलो, पाए लागी। हाँ, ठीक है, हाल चाल। हाँ, अरे, हमरे गउँवा में सबके धान वान बैठ गए ना। और हमारा वहीं परा है वैसे, तो यह कहना कि दिल्लगनी का पठाई दियो, आवे दुइ चार रोज बैठवा लिए। हाँ, और मजूर का झूठा पैसा दियब तो वही दे दियब ना कुछ, कपड़ा लत्ता ले दियब भाई। अच्छा, अच्छा, ठीक है, सोमवार रखो, आई थे हम। ठीक है, ठीक है, बहुत तोहार एहसान जिंदगी भर ना भुलाब हम। ठीक। नेटई नाहीं चलत है, वीडियो नाहीं निकालत। आ जाओ भैया, बैठो। पाए लागी। बैठो, बैठो। और का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है। हाँ। उहै गड़बड़ी है जौन धान नहीं बैठ जात है। अरे और तो बड़ी खटका है। लई जाओ दिल्लगनी का। तो वही मारे तो फोनवा किहा ना। तब तोरे एक जबान पर हम कह दे, हाँ। हाँ भर लिहन। हमरे गाँव मनई इतना हरामी है कि दुइ तीन जन से कहन कि कौनो मेर बैठवाए ले हुड़ोरिया सुडोरिया, मगर यक्को सारे नाहीं सुनिन। तहार दादा मर गए। हाँ। और आज तक तो केहू का हींग में पानी तो डाले ना होबो। हींग में पानी नाहीं, अब तुसे काव बताई परसलिया, दुइ तीन जन के धान बैठवायन। हाँ। अपना जाए के। और सारे खेते में नाहीं आए हमरे। अरे यार, पैसा फेंको, तमाशा देखो, और हुड़ारिया उड़ारिया काम कर दियो बंद। अरे ठीक है, पैसा फेंको, तमाशा देखो, तो पैसा बचैबो तो जरूरी है, लड़के वाले हैं। लड़के वाले हैं, आज के यही युग चलत है, बिना पैसा के केउ पेशाब करे के ओखिया नाहीं जात। तो सही कहत हो, तब कौनो मेर होइ जाए नाते बाते से, का करे के भाई? हाँ, तो लइ जाओ। हाँ। तैयार ही। अच्छा, अच्छा। गोहराई? गोहराओ। दिल्लगनी, ओ दिल्लगनी। आवत ही। 2-4 रोज लागी। चाहे 10 दिन लागी। 4 बीघा है। अरे, वो अकेले 2 बीघा बैठावत ही एक दिना में, बहुत तेज बैठावत ही। अरे, वो मशीन होए हो। मशीन फेल हो करेगा। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। फिर ठीक बिल्कुल? हाँ, एकदम तैयार। आओ, तब चली, तब जाई थे ना। जाओ, जाओ। हाँ। अब घूमे में ना दियो कहूँ। नाहीं, बिल्कुल नाहीं जाए देबे। हाँ। हाँ, घर से बाहर जइहें जुरता है, बवाले है, जान लियो। मारे लाठी, गोड़ टूट जाए अगर घर से गोड़ निकाल दे। नाहीं, लाठी का करे मारे जाई, कुछ नाहीं बोलब, ई है कि जाए नाहीं देब कहूँ। हाँ, ठीक। हाँ, और 4-6 रोज बाद लाइब कह जाबे। ठीक है। हाँ। और दवाइया खा लिया क्या समय? कौन दवाई? भुला गई भाई, कल यहाँ लेके आके पेट पिरात है। ना, हमार कुछ नहीं पिरा, तू आपन ख्याल रखा रहे हो। कुछ वस्तु ना मामला है कौनो? नाही हो, वैसे पिरात रहे। ठीक है, जाई थे तब। हाँ, जा। पाए लागी। आओ। बैठो। बिगाड़ू भाई। के कहा रहा रास्ता रोके को? कहाँ जात हो? चाहे जहाँ जाई, तुसे का मतलब है? ई के हुए? चाहे जे हुए। ई जाने रहा कि बिगाड़ू धान नाई बैठी तोहरे लोग। का भा? ई तोहरे लोग जाने रहा, तू हूँ बिलान दास, कि बिगाड़ू धान असो नाई बैठी, पलिहर परा रही खेत। तो हमरे नात बात है। ना तो हम भाई खाली हो गए रहा ना, चलो कहाँ से बैठ? खाली हो गए रहा तो जाओ कहूँ पलिहर में गाड़ मराओ। अब यार उल्टा बोला तो। उल्टा काहे ना बोली हो? चलो बैठवा ली था। नाई हमें बैठवावे के है। या ते हमार सारी ही मशीन ही 2 बीघा एक दिन में बैठावत ही। वहरिया ना ताको ने मार देब झापड़, चश्मा वैसे गिर जाई, पट दे। जान पायो? अरे चलो यार, जौन भाई गलती माफ करो यार। माफ काव करी यार? तोहरे लोग अगर सुन लेतो तो हमें लावे पड़त। चलो अच्छा चलो। नाही जाओ, तू अपन काम करो, बताई। हमरे घरे गोबरे अगर आज के बाद तुहें देख लिहन तो तोहरे मुँह मूत मारब और धान बैठ जाता हम तुसे निपटब। चलो जी। जाओ वही दिन, भैया, तब हाँ, वही दिन वाला बात हम भुलाने ना है। जाओ, जाओ। सारे खरे जवाब वही दिन दे, देखो जैसे भेली लपटियान है सार। करे दिल्लगनी। हाँ। रस्ता में नाई कहियो कि कुछ लाओ, मर मिठाई ले ली। अब्बे लड़के दौरी हैं हमार कि मौसी आई, मौसी आई, तब मौसी का दे हैं? तो हम वैसे चली आए, हमें कुछ धरे ही हो? नहीं। खाए पिए वाला? नहीं। का बताई हाल, बहुत बड़ा धोखा होइगा हमसे। तब? तो हम चला जाई बाजारी ले आई। हाँ, जाओ ले आओ। जाओ तू हाँ। घर में। ठीक है। हाँ, और कुछ तोहूँ चाही खाए पिए वाला? हाँ, ले आओ ना। का ले आई? वह राइस, मिक्स राइस ले आओ। अच्छा, आओ। और मोमो ले आओ। ई मोमो का हुए रे? मोमोज हुआ थे, तू खाए वाला तो होत है। अच्छा, अच्छा, और का? और फिर मंचूरियन ले आओ, बस। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, तू घर में चलो। ठीक। कोई यहाँ हमरे गाँव में लुक्खा लफाड़ी बहुत है ना? हाँ। कोई आई दुआर पर गोहराई, हाँ। तो तू ना निकरियो। हाँ, ठीक बा, हाँ, नहीं करब, जाओ। हम आई थे। का हो, का करत हो तू यहाँ? अरे यार, मियाँ खलीफा हो, अपने घर के ना इज्जत ना कटाई दी। साले यहाँ को तो देखो, जान नहीं पायो? का हो? बिगाड़ू अपने सलियो के लइका आए है। सलियो के लइका आए है? धान बैठावे भाई। बे? अब सोचो, जब वो ऐसे निहुर के बैठाई तो कैसे लागी? हाँ, अरे यक्के चक्कर आए रही, देखे ना, यक झलक। हाँ। अरे भाई, तब जान लो कि बद से जान अरे लो। तब छोट रही, अब जवान होइ गई। हाँ, एकदम टन कोहर। नहीं देखी सी रे। तब भाई एकदम लप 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 करत। मतलब वो कुछ सब सब फिट है, बड़ा बड़ा। हाँ। अब यार एक बतिया परत है, नहीं जाई तो मुँह लेके जाई। सार कही रहा कि धान बैठवाई दियो। अब बैठाया ना, अब जाई तो सार खप खपाई। हमरे ऊपर भड़का रहा, वहीं रुका है। ए, एक चीज यार। हाँ। ला हम जाए कह दी कि भैया खाली हो गई, ला धनवा बैठाई ली। मुँह मूत दी, हम एक कहेन रस्तों में। हाँ। कहा था ना, अब ना बैठवावे के। जाओ, का पता तोहार मान जाए। ना, हमार मानी, काहे कि हमार व्यवहारी आदमी हो भाई। हाँ। हाँ, तब जाओ मानी। देखो भाई, हम तो एक कहेन रहा, लेकिन ना मानी सार। अब वो माने चाहे ना माने, ओकरे घर पर जाब। हाँ। हाँ। चलो तब जाओ, और का देखा जाए फिर। ठीक है, जाई थे, जस होई तब बताई। हाँ यार, हमको बुला ले भाई। का? हमको बुला ले यार। अच्छा, देखा जाई। चलो भैया, ठीक है तो। अरे बिगाड़ू भैया हो, बिगाड़ू। का भाई? जीजा हमार ना आए घरा। कहाँ गए? बाजारे गए हैं। तो कब तक आई है? अब कोनो पता नाहीं है, गई है, कोनो काम रहा का? हाँ, रहा काम। कौन काम? तुहीं से कमवा हो जाई। आओ ऐसी। ना, हम ऐसी ना आई। अरे, अइबे कहूँ खाई लिया भाई। अरे, गाँव में कोई व्यवहारी आदमी होई। अच्छा, हमार उनके बहुत बैठा ना, हमार जीजा कहीं ना केहू बुलाए वाला है तो जाए ना बाहरे। ना, असल में हमरे गाँव में लुक्खा है सारे। हाँ। हाँ, केहू बुलाओ तो हमें निकरा ना करो। हाँ, तब लेकिन हमार उनके तो आज से ना, बचपन ही दोस्ती है। हाँ, हाँ, जान लियो के गाड़ी हग्गत रहन। कौनो दिक्कत सही है ना, ये तो हमार अरे, वह हम आए रहन ना, परेशान है तोरे जीजो। हाँ, धनवा। हाँ, धनवा। तो जैसे पहले हमरे टाइम ना आई रहा, तो हम सोचेन कि हम चलाई बैठवाई ली। ना, सही है, तब बैठवाई लियो तो सही है। चाचा, कहाँ तू का करे आए हो? भाई, है रहा ना आए के हमसे यार। जाओ, अब्बे आए हो तू, जाओ बात। नहीं, ना, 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 हम रहा भाई। जाओ, जाओ, जाओ। रहा भाई यार, बिलानदास यार। चला जा, फालतू में दिमाग ना खराब करो। मान ले बतिया भाई। हाँ, तो तू चुप्पे रहो, मैं बतवाई दियो। हाँ, तो ठीक। ई नहीं कोई लुक्खा हुए सारी। ये हाँ। तो दिना बतवा बस। देखो, सबसे गाँव के सबसे बड़ा हमार जीजा इन्ने वही रही, हम गरिया भगइबे करे। मिला रहा? हाँ, तब अरे, बहुत हरामी है। आ, तो बहन नहीं खाओ। तब तीन चक्कर जा चुका है जेल साला। ये चक्कर तो ना, ये सब साहेब भी उल्टे ऐसे डाल के खड़ियाए रहे सारे कहीं 3 घंटा। कुल ना बताओ ना तो साले हरामी, उनके सबके चक्कर में ना पड़ो। धनवा बैठाए ले, तू का करे जाबो? तू आयो खाना पानी घरे बनाओ। ना जीजा, हमार ये तो सार बैठाए। तू का करे? गाड़ चटबो तू। धनवा बैठवा ले। हे, अब जयराम। अरे साले जयराम, माने तू हमरे घरा का करे आयो है? तै का करे आयो सारे? का करे आयो हमरे घरा रे? के बुला रहा सार? बिलान दाद कहे। बिलान दाद, दाद जब घटवा तू चला जाबो जुरता है। सार धान बैठावे रहा तब तो कहन तेल लगा नाय सुने, तोहार मेहरारू हुए परी। भाग सारे हमरे घर से, जा भाग। जा डोल सारे। ई सार हो देखो कन्हो भात धरत है, हरामी साला। बतिया सुनबो। बतिया नाय बिलान दास, डोल जाओ महाराज। हमारे एक चक्कर सुन लियो। लगनी लाठी लाओ, लाठी लाओ सारे। लाठी ना जरूरत है, कुछ नहीं, भाग सारे ऐसे, जा, जा भाग, भाग जाओ सार, नहीं मुँह मोत मारब हमरे घर से। अरे यार, का? अरे यार, प्यार नाय बिलान दास, तुहरे दोनों जन का देख के हमार खून खौलत है। भाग जाओ, नहीं चाहे पुलिस मामलादारी करे पड़े हम थाना पर। हाँ। गैर माने नहीं छोड़ब। हटाओ, ए, भाग चल ले। जौन भाई तो हटाओ, चाचा, भाग चल ले, भाग चल, भाग चल। मुँहमा मूत मारब। साले वो बहुत हरामी है। हाँ। तुहरे का भवा तुहे? तू तो भूत बैर पकड़े है। भूत बैर ना। तोहार बप्पा हुआ का कहीं ना। है याद? अरे तो वह कहा दिन कि तोहार जीजा बुला रहे तो निकरबे ना करी। आवे कोई कह दिए कि तोहार जीजा कहीं नहीं आओ चली, बस तू चली जाओ। ऐसे कैसे चली जाबे? घर ही तो रहे। हाँ। कम पर पचही ना आई हो, अब का बताई हाल। यह जो कहते मार बैठी मगर वहीं धान नहीं बैठा है। नहीं बताई तुहे हम। जब भाग घर महाराज। दिल्लगनी रे। हाँ? कहाँ गए रे? का भा जीजा? ऐसे आओ, बाहरे आओ, बताई। का? दुई मनई पाए गया है। दुई मनई पाए हुए? हाँ। हाँ। और चलित है हम बिया कटावे। अच्छा। ठीक है? हाँ, हाँ। और तू खाना बनाए लियो। खाना बना लियो, लई आए खेतवा में, है ना? खाना पानी ना लायो, हाँ। हम आए खाए जाबे। नहाब तब खाब, हम मोस नाई खाई थे, भगत बनाई। हाँ, सही है। आए थे खाए जाबे। और हम चली थे, तू आओ अब्बे खाना बनाई। ठीक बा। खेतवा जानत ही? ना, खेतवा तो नहीं जानी थे। ना जानत ही? नहीं तो। अच्छा, हाँ, कब बोइबे नाई की हूँ। खेतनी बड़ी रही तब आयु रहा। तब का, तब से का पता हम? हाँ, कुछ खूटी खप रहा नहीं तो है। हे ताको, वह दे, वह दे सागौनी वाला आग है। अच्छा, वो है? हाँ, ठीक। वैसे सागौनिया के किनारे किनारे चली जायु आगे। वह दे जौन वह देखात है, हाँ। गजनी का, हाँ, हाँ। वैसे ऐसे चले, झाल झुंगा बहुत है। अच्छा। बहुत हिसाब से आयु को खुरपुर करी, बानर बहुत रहत है हमें। अरे ना, डरा ना, भागियो ना। ना डरा, हाँ, आई जाबे। तब चलित है ना? हाँ, ठीक है, हाँ, खाना बनाए के मून दिहु सुतारे। ठीक, ठीक। हाँ, ठीक। ठीक। बप्पो हमरे दीदी के शादी कई दीन इतना जंगल में लाए कहिया। मने जीजा हमरे कह रहे कि केहू मिल उल ना जा, हमरे तो डरो लागत बाटे, उतना दूर जाए के बा। ए, अरे तू ही कहिया रहा। कहाँ जा? का? वो हमार जीजा बोलाए ना खेतवा में, धान बैठावे के बा। अच्छा। नहीं। कब है? रस्तवा ही ना गया, तू गई हो कब्बो खेतवा में? ना, हम तो नहीं गए हैं। बा, जा भला भाई बुरबक, हे इसी रास्ता है। कहिन रहा सावगन है बड़ा तो बड़ा। हियाँ जा, जंगलवा में तू कहाँ जात हो पियले? अब पता नहीं कहीं ढाक ऐसे दिखाए ढाक। सुनाओ। का? अब्बा इहन खेतवा में रहन गए ना पानी पिए घरा। हाँ। हाँ, काहे से कि हम बाद में मिलेन तोहरे जीजा से, अच्छा। बातचीत होई गो, हमारे 10 बीघा रहा। हाँ, हाँ। तो जैसे वो हमार बैठे ही हैं, हम उनके बैठाई। तब तो सही तो हमारे मेहररुओ यहाँ बैठावे ना। मेहररुओ तो हाँ, लईपरा देवी यहीं है। हाँ। तब कुहरिन का करे जातू खेतवे का, हमहू चलित है। हाँ, तो हम जाइत है ना, अब चली जाबे हम। नहीं, तब अकेल ना जाओ, इसे असल में यहाँ लंफट उद्यान है। हाँ, लम्फट ना उधरान, या आदमी उधरात ही। नाहीं, नाहीं, लम्फट है, एतना बड़ा बड़ा दाँत है, जुरते खाइ लेत ही। खाइ लेत है? खाइ लेत है भाई, ऐसे एक ठो केउ छगड़ी मुर्गी नाहीं जल्दी करत है। उठाए ले जात। अबे परसों के बात बताइत है, ऐसे बिटिया के उठाए ले गए, ऐसे कुछ नाहीं खाई, सिर्फ नीचे टेंगरिया चीर खाए ली। भाई, ई कुल झूठ होत है। अरे सही बताइत है भाई, ओकरे बाद एक ठो और पकड़ी मेहरारू। हाँ, और ऐसी पूरा नोच बहाई दी भाई। अब जस तोहार मन कहा, हम तो चलित है। चलो बैठो, चाहे छोड़ दी, हम चलते हैं खेतवा में यहाँ। खेतवा में जात हो? कौनो दुख ना है, हमर तोहरे जीजा से फिट होइगा मामला। बैठ के बतवाने। डरो लागत हमरे। खेतवा में चलत बाटे ना हमरे? हाँ, हाँ, खेतवा में चलित है भाई। कहूँ और नहीं ले जाबो ना? कहूँ, अरे तब और हम कहाँ चला जाब, बताओ? हाँ, हमार जीजा कह रही, यहाँ के लड़के बहुत हरामी हैं। है हरामी सारे। हम बताए न उनसे, गोबरा जौन नाहीं है, हाँ। उ महा हरामी है। कहत रहे जीजा हमार, तू कहत रहे बड़ा हरामी है। नाहीं, तब जब कहा रहे, अब नाहीं। हमार उनके बात हुई, आओ बैठो। आओ। आओ, चलो छोड़ दी, का करे के है? का करी यार, इतना फिट माल हाथे से लागत है निकर जाई। कौनो जुगाड़े ना जाओ तो ऐसे सार भगावे लागत है बिगड़ुआ कालियवा। एक काम करी, लाओ बिलान दसो कहीं कुछ बैठत है, वही बला के तब जाई। हेलो। हेलो। हाँ बिलान दास भाई, कहाँ हो? अरे हम तो नानपारा हन। नानपारा ही का करत हो? अरे चला आए रहनी है दिल लगना का लइके ना। दिल लगना लइके? तू ना जान पायो? ई का करे भाई? अच्छा दवाई ववाई लागे हो का? बे? हाँ। अरे दिल लगना के सातों, सातों बचन के कसम खाए लिहन भैया। सही में यार? तब ऐसे सुहराव रे, रलिया ही। हाँ। ई सार तो शुरुआत का हो? अरे सार वल्ला हम सारत वारत ही तब खजुआत रहत रहे। अब यहाँ जरा कहा तो तोहरे मुँह मूत दी, अपना हुआ अकेले अकेले मजा मारत हो। अरे सार हमार मेहरारू बन गई। अरे तो यार पहले ना बताओ चाहिए हमें। अरे बस तनी भर। हाँ, हाँ, बोलो, बोलो। भाई, बदियम बतवाइ ले यार, फोन कट जाए तो हमार हियाँ मन बगदत है। भाग सारे नहीं के, तब तू अड़गम में टाइम पर फोन किया है, हम पे ये मामला सेट करत रहे। तो साले रुक जाओ थोड़े देर ना, जस कुल कंट्रोल करो वैसा। और निहुरी रे, निहुरी। हम बिलान दास बकचोदी ना पियो बस। अरे सार का तुम्हारा जात हो? साल हरामी तो निहुर निहुर का करत ही रे फोनो? अरे सार तू का समझत, हम रूम सेट करी थे सार, गैसवा कहना कि बाहरियन हो जाओ, का कहना कही। अच्छा, हम कुछ दूसरे जान गए रहा। तो ऐसे दूसर जान जाबो, असल में ऐसा बात है ना। हाँ। तू अगर बाप रहा हरामी। हाँ। वो कही हमसे कि भड़ुआ है हमार बाप। बक। हाँ। काबर रहा? हाँ। तो पहले से धोखा से उठायन, तब जब रस्तों में बतवाने कुल, तब वो कही सी कि तू नी की हो ले आए हम। अच्छा। और उन्हें गदरू कालियो का, अरे ऐसे राखे रहते परपंच न करते तो नहीं झार मार दी, तय कहे। हाँ। हाँ, ये अपने चक्कर मारा साला। तो तू अब अइबो ना घरा ना? अब घरा का करे बे, हम अपन जिंदगी बसाए लिया। अब सार तो है मोहे गोली ना मरवाए दिहन तो कहो। अरे नानपारा में हेरा करो, कहाँ नानपारा? नानपारा साले रोज हम मूते जात रहन। नानपारा के बगलिया के नमक पारा परत है, नमक पारा के बगलिया ना समोसा गंज है, वहीं रही है हम। ई कहाँ परत है यार? अब रखो, भड़वागिरी ना करो, रख नहीं। उन्हें हरामजादो का लायन हा धान बैठवावे खत्ती, वह घर ही बनावत खात ही। उनके दादा दई गए रहा चार दाव, आज गैर मार दिया, छोड़ब नाई उन्हें हम। का भय चाचा, का भय? आय? का भय? चाहे जौन हो, तुझसे का मतलब हो? अरे बतइबो। बतइबो नाई। हाँ। ओका जौन लायन हा सरीवा कपने। हाँ। कब्बे नाई गएन है गोबरे हम जौन है हुआँ बिया काटे। हाँ। और कहना कि खाना बनाए ले आओ तू। अब ही वह नाई देखानी ही। तू जान उन्हें ले जाए थे ही लागे हम छोड़ आए। जान नहीं पायो? का जान पाए? लइ गए बिलान दसवा। के का लइ गए बिलान दसवा? वही। अरे गोबरे हमें फाजिल बात ना करो, वो भागे वाली नाई हुआ है। फोन कइके देखो तो। के का फोन कइके? दिल लगना। देख लियो, चक्कर देख लियो। फोनवा हमार तो घरे रखा है, तो ई अपने आँखी देखेउ तुम? ना विश्वास है तो तू देख लियो भाई, मिलाई लियो, बंद ना बताई तो कहो। बड़ा धोखा वाला बात है कह दी है यार। लाई गए वैसी कहूँ समोसापुर की, ऐसे कुछ कहा रहा समोसागंज परत है कहूँ। तो स्विच ऑफ बताओ तुम बोलिए रे। तब अब्बा है भाई, हम वहाँ तो जा रहे हैं बतावे खेतवा। हाँ। हाँ, कि लइ गए बिलान दसवा, तो लोग तो मिल गए वहीं। तो ई सार कैसे हो का, कैसा सटिया ले गए हो? सार भाई गंदी गंदी बतवा रहा फोन में यार। गंदी गंदी? हाँ, कहा था निहुर निहुर। मने दादा हमार सारी हम जिंदगी में नाई कहेन हुरहरी हो, और ये सार कहिन। अब इनके लइपरा के जवन हाल करब गोबरे ना कि दुनिया तमाशा देखी। हम तो कहते जाओ चाप और घर चाप दियब और घरा फूंक दियब सार के हम। उज्जर हो जाए। हाँ, मगर तब अब कैसे अपने बुढ़ऊ निपटब रे, अब वो फोन फकड़ करी, नाई काल कहे कि लाओ कही जाओ, तब का ले जाओ? हम तो कहते बलाए कोई मुँह मुँह दे उल्टा है। कौन मेर बताई? हाँ। कि सार कौन मेर पालन पोषण करे रहा, भाग गई दूसरे के लेकर। अरे सारे उल्टा हो जाई, कहूँ जाई थाना में कंप्लेन कर दी तो गड़िया में बांस पेल दे हैं पुलिस वाले। तब वो हाँ। तब वो तुम्हें पेलवाई दी वैसो। कुछ करो ना तो पेल तो जाबे करबो। लाओ नंबर, हम फोन आते हैं कैली उनके लगा, हम कह दी जाओ अपन बिटिया हेरो भाई, हम ना जानी थे, जिम्मेदार ना है, फोन हमारे घर ही धरा है। अब करियो फोनो ना लई गए हुए। ना फोनो तो ना लई गई। बल भर करी आयो। क्या साथ करी आयो? उचित बनत है। हेलो, पैलगी, ऐसन है ना कि दिल्लगना के हम लायन हा, और दिल्लगना बहुत गलत कदम उठाए दिहिन। का नाई भाई, एक ठो हमरे गाँव के लड़का रहा लफंगा साला, वही लेके भाग गए। हाँ, अब ओका जाओ हेरो, बिटिया तोहार रही, हम नाई जिम्मेदार हन भाई। का करबो कंप्लेन? तब कंप्लेन के का करबो, अपने घरे हन तब। बिलान दास के नामे करे ना। हाँ, करे को तो बिलान दास के नामे करो। हमरे घर आवत हो, आओ घर आओ, आओ चल गोबरा आवत हैं। अब देखो जबरदस्ती बतवा था, चलो। हाँ। कहाँ रह गए ते खात ना आए हे। अब कहीं ना कि आई थे घरा, औते होई हैं। यही लिए गोबरे की गाड़ी घोड़ा है नहीं, ऑटो से आई हैं। हाँ। अब वही चौराहे उतार दिए तो हुआ। और कंप्लेन वम्प्लेन कहिए तो हमें ना फंसाना, तो हम ही लागे चला जी भैया घरे अपने। हाँ? ना तो कह दो या हौसार रहा। आई गए, आई गए, चुप रहा। अटौआ बात। ए! हाँ? का बा, का बहुत ऊटपटांग बोला रहे हो, का बा? ऊटपटांग नाई बोलत रहन, हम तुहका बतावत रहन फोन से। हाँ। कि जैसे लायन हा हम धनवा बैठवावे खती, अब कोई घरा में यहाँ ताला तो हमेशा भरे नाई रही। हाँ। अब घर में मेहरारू हमार ही, अब उनहू के लायन हा सावधानी से रहे के चाही। अब वो अंचक पंचक किहिन, पता नहीं आई गोबरा बतावत है कि बिलान दास के लेके भाग गई। मारे तो नाक कटा दियो हमार। के नाक कटा दी? तू ही और के? चलावा तहार गलत रहा। चलो, हमार का गलत रहा? हमार आज तक इतना बड़ी होई गए, आज तक वो घर से करम कबो बहरे ना चली। हमार नाक नाई कटा। तार का इलाका कटा? दुनिया सुनी तब काव कही गाँव गढ़ी कि बिगाड़ू के सरीवा भाग गए। जब तोहरे नकुनवा ना है, तो तहार नकुनवा का कटी? निकुनवा ना है? तब का? देखा तो। आंधर चोदे हवे का सारे का। ए, से गिर जाबो तुरंत। देखो, हमरे गाँव कौन हुए हो? हमरे गाँव को पटीदार हुए हमारे। पटीदार हुए? हाँ। ये सारे मारे सारे धमकी ना दियो भाई। ये तो ना मिला रहा? का मिला रहा? हम मिला होते तो इनसे बताओ तो नहीं आ रहा। नहीं मिला रहा, हम यह आज बताई सी। अब कौन घर का रहा जो लेके गए? हमरे बगलिया घर को पटीदार उनहु। घरा जाओ ना। पटीदार। मगर उ सार हरामी है। ओकरे क्यों है और घर? हाँ? अतना जबर है मोहम्मद। ओकरे घरा क्यों है? मेहरारू ही ओके। मेहरारू लड़के ओकरे हैं? मेहरारू लड़के हैं। एक बिटिया ही। ये तनी बड़ी ही बिटिया। यस ओकरे आन्हर छाए रहा। आन्हर ओकरे नाई छाए रहा, दिल लगनी हरामी नहीं बचपन छिनार ही। कुछ ना कम मारा भरा के तोहरे सरासर गलती है, तू ही पैसा वैसा लेके ओका भेजो अब इधर उधर। मने हम तुम्हें भड़ुआ दलाल दिखाई थे? भड़ुआ नहीं, तू दर भड़ुआ। फा दिल बातों की होना ना, इज्जत बनाए दे 2 मिनट में हम तो। तोहार हम आज से ना जानी था, लेकिन तोहार अब वह नातेदारी लाग है तो वही पाए हम काम करे भेज दिया ना, और तुम्हारे पूरे पूरे रिश्तेदारी में बेइज्जत करा के हमें छोड़े हो। तब बेइज्जत हुओ चाहे इज्जत बनाए, जब होके चाल चलावा ढंग से रहत तब उ घरे रहत। और हेरे ढूंढो कि नाई कहूँ? कहाँ जाई हेरे, उ के यानी कहाँ समोसागंज चली गए। समोसागंज कहाँ पर? हाँ? नेहरे वाला बताई दिया जाए। ना, अरे बाप, अरे वो का कुल पुण्य पुण्य कनौन करत है? हाँ? वो कुछ नहीं कहा था, कहा था समोसागंज के आगे गई। जाना तो कहाँ पर था? क्या जानी कहाँ है, हम नहीं जानते। हाँ। हमरे भैया के लड़कवा के शादी भय है। हाँ। तब का तो जा हेर के लिहाओ। या मतलब चलो हो, गोबरे। नेपाल बटरवा किनरवा है, नेपाल में लागत। तब जाओ तो अपन हेर के ले आओ, जौन खर्चा पानी है। मारब ना, भला, यहीं गिर जाबो तुरंत। काहे ढकेलत रे? काहे ना ढकेली? तो मैं तो कब लेके आई सी, वो बेइज्जत हमरे मोहारा खड़ा हो, ठीक है? चाहे जेकर मोहारा खड़ा हो। अबे सब रिश्तेदारी भुलाए जाबे। अबे मोर रिश्तेदारी। हाँ। राज, राज। कंप्लेन तोहरे नामे हम करब। का कंप्लेन के लेबो? का कह लेबे? हाँ। अब गाड़ी नस टूट जाई तब देखो का। गाड़ी नस हमरे नाई टूटी। हाँ। हाँ। जब जेके चाल चलन नाई ठीक रही, जे जाई दुनिया में। तुमका काव कह के हम भेजन ना हुआ? काव कह के भेजन? कि पूरा जिम्मेदारी तहार है, लइके तो जा तो घर से बहरे ना निकरे अकियल, तू काहे ओका घुमाओ भाई, भाई, कैसे चली का? कंप्लेन कइ दी तो पियल जाबो, गंड़िया उंड़िया फाट कह दिया हम कि ये नहीं बेची नहीं, ओका बेच डाई नहीं पैसा लेके। बेतो डंडिया कुल धरे जाए तो देखो। डाल दिहा गंड़िया में से। गंड़िया में डालत है? हाँ, सांडक तेल लगा। तो बड़ी नरक हो जाई। तब कौनो मेर 5000 दिया था ना, जाने रहे, 5000 में ना गाड़ी चर्बी तोहरे कुल ढील हो जाई। एक काम करो, हाँ। खाना पवाना ना करो। तब का कही? यह लिए कि एक बिटिया तोहरा और घर में ही। वक्का कुल हम ना ओकर जिंदगी ना हराम हो जाए। इज्जतिया हमार। कैसे इज्जतिया? कैसी इज्जतिया? हाँ। हाय रे बाप। तो हुआँ तोहरे घर वाले वहाँ कहाँ जाना थे? कह दियो भाई जीजा खिया ही अपने। मने कब तक हम कैसा जगह रहा? नहीं कह दियो हुआँ से बियाह शादी करबे। हाँ, बस। बात खत्म। अपने जात बिरादर हर लेके तो का बहुत हर बियाह शादी के पैसा नहीं बच गए हो? और का? बहुत बड़ा हम तू रास्ता ना बताओ। अब देखो तार का करवा के रहता और ये वो टपर टपर बोलता है, नहु के ऊपर लिखवाई। हमार कौन गलती है भाई? तब तक काहे सुनो, एक बात, ई थाना रिपोर्ट के कोनो फायदा ना है। तू ना क्यों कहिए, ढूंढ के चाहे जहाँ से या तो हाजिर करो, तब हम कुछ नहीं जानी। तब कहाँ हम जाए अकेले हुआँ समोसागंज नानपारा हेरै? अरे यार, इज्जतिया ले बड़ा है नानपारा और दूर कहूँ बहुत ज्यादा। एक काम करो गोबरे, हाँ। तुहूँ चलो। हाँ। और जितना खर्चा खराबा लागत है, हम लगाइत है। हाँ। और तीनों चले। हम तो चलबे और चलो हुआँ नानपारा के टिकट कटाओ, समोसागंज हुआँ चाहे वो बतासागंज हुआँ। हाँ। हाँ, हेर के लाओ। चलो। हाँ, और बिलान दास के गड़िया में गोली मारब, मिल गए जहाँ सार। चलो, चलो। हाँ, इज्जत से हमरे खेली नहीं हुए। हाँ?